इतना बढ़िया से तैयार भए कि चला चलत हई दर्शन करे, और बूढ़ा गायबे होइ गई, और बड़की पतोहो बिना बहे कहे तब बड़ी बड़ी नोट निकले, और हमें बिना नोटिए नहीं निकले, तो हम का जाब दर्शन करे? हमहू चलत हई आराम से सोई, जाबे नहीं करब। इनका तब सब पूछे कहीं बड़की गई, छोटकी नाई गई, तब इनकर पता लागे। बतावत ही, एक ठे पर्स देवाए दी तो वो कहत हन कि तोहे तो इतने पर्स देवाए हैं, पर्स कौन बड़ी बात बाटे? इनका जरत रहत हरदम कि जइया हम दर्शने ना जाए। हमहू जाई शीतला माई के लगे मन्नत मांगी त अच्छे से हमहू अपन अच्छे से रही, हमार अहू लंबी उम्र बढ़ जात है। काहे गुस्सा ना दुल्हन तो? काहे गुस्सा है? दर्शन करे में पैसा मांगे तो वो बड़की चुनरी ले आओ। अरे लेके आई ही ना, देखा, ये बड़की चुनरी लेके आई। अरे राम रे, ये कौन चुनरी लेके आओ? बड़की तो खूब टिक मटिक वाला निक के देवाई दू, हमें कौन चुनरी देवाई दू हुई? अरे बड़ी तो बढ़िया नाई रही है, तू छोटा भाई तुहार बता। कैसन छोट और सजत ही, सिंगार पटार कहीं, बड़की कौन जरूरी रहा? फिर अब की या के आओ तब आओ ना, खूब अपने मन से रहो। अपने मन के तू कहिए देवावत को हमरे मन के? 10 साल आए होइगे, कबो हमरे मन के कुछ देवउबे नहीं कर तू। का नाई देवाए भैया, तो आई है। तू सब जा दर्शन कइला, हम जाबे न करब। नहीं, चला जाए। हम ना जाबे, जब हमरे मन के सामान नहीं रहे तो हमें दर्शन करे से का मतलब? हम जाबे न करब। तो चला, तो आज दुकानिया बैठाए दे, तो अपने मन सामान कुल खरीद ले। पैसवा देबू? अरे तो सामान ले मतलब बना, पैसा कम है। आए तो का हम इसे दुकानी बैठा दे, दुकान वाला हम मुँह देख के सामान दे? अरे तो सामान खरीद लो ना, पैसा तो ऐसे ना मांगे। अरे राम, कैसे ना मांगू? छोड़ के भगवैया हो, कभी तो बेटवा खरक दू, तू घरे रहा भैया, तू जिन जा, इनका जाती ना अकेले दर्शन कहीं कहीं, ताकि जवन हउए कुछ खरीद ना पावे। हमरो दुल्हा आई होते, हमहू खूब खरीदी, हमहू अपने मन के घूमी टहरी, तनी खाई पी मस्त रही, जाई दर्शन करी। ई बतावा, तोहाँ यह बताओ, तालाब तक ले बात, अरे तोहाँ घुमाई ई काहे में लोकल चुनरी लेके आऊ, लैला पर। लोकल ना है। हम ना ले। हर दुकानिए पे इहे मिलत बाटे। कैसे हर दुकानिए में? चला हम देखाई दुकानिए कितनी निक निक चुनरी बा। चला ये देख ले, दिखाई दे है। ऐसा अपमान जी। तो उनका 1000 वाली चाह देहू, हमें 500 वाली चाहे, हम कुछ जानित नहीं। तो चला 2000 के ले लो। सही देबू? हाँ। बोलते ही हो बस देवोगे। अरे बोलत का हो, चला देवाओ ना। अगर देवावे को तभी बताओ। हाँ, हाँ, चला देवाओ। और का देबो? अब का लेबू? और सोचत रहे चला सिंगार पटार देवाई दो। ले लो सिंगार पटार। और जूरा पक्का ले लेबै। ले लेबू ना। और का देबो? अरे आपका पूरा दुकान ये लेबै यहाँ हो का? हमार तो मन कहत हम जहाँ जाई पूरा ले ले, खूब। अरे भैया, ये चौकिया बड़ा दुकान बाटे, इतना दुकान खरीदे में बड़ी रुपया लग गया है। तो बड़ी रुपया का करबू, रुपया है को? अरे तो हम इतने थोड़ा ना कमात है, को है को रुपया लुटाए देबे। तोहरे बहुत रुपया बा, का करबू, कुल दहिया लग जाए, हमका देबू ना आराम से। बोलत हूँ, ये नहीं हमें लूट ले जाएंगे तब तो। अच्छा, जब बड़ी रुपया बा, काहे बड़के बेटा को कुल देत हूँ, हमरे आदमी एक ना देत हूँ? का देहे बड़के के? काहे नाई तू है, इतना पैसा निकाल दू, घर बन गया, ओकरे बाद कतौ जल्दी माई जाते है, काम बाटे, लपस निकाल नोट दे देबू। जब हमारा आदमी ये कहा, हम काहे ते काहे चिड़े लगे, तू नाई दे तू। तो बड़ी झगड़ा करत तू। कहाँ दे, जौन तोहाँ दे, उहे ओनहु दे। हम नहीं, हमें तो 2000 रुपया, 2000 दा चुनरी लेबै। पैसा तू ही का 2000 के देबै। हाँ, चलो, उठे ले लो ना, 2000 उठे ले लो, चलो। उही ना जाए, मैं ही जाए। अरे, अब इहाँ ना ना, हाँ, मैं ही देबू तबही हम। अरे, बैंक के लगा चलबू तब मिले कि ठीक मिले? भाड़ में जाए तहाँ बैंक। यहाँ बैंक ना आए। हमका यही पैसा चाहे। अब ये कही तो तू बड़ी हम जवन कही था, कही छोड़ी था, हमका चाहे, चाहे, बस कुछ नहीं जाने। हमें 2000 चाहे, चाहे, तभी हम जाने, ना जाए। इतना गुस्सा है जी, और चला इहे मने के दर्शन करा। ना जा, 2000 देबू तबे जा। अरे भैया, पहले ठीक चलबू ना। आई है तो संगे शीतला माई दर्शन करे ना। बाकी हम आशीर्वाद हमारे का मांगू है? हम अपने आशीर्वाद जो मांग के आई तो ना बाकी। हमें भी का मांगू है? तो हम देख सोहाग मांगू है। हाँ। अब का मांगू है? अरे बाप रे, बूढ़ल बड़ी नीक बाई हो। हमारी गलत सोच। का मांगू है? कैसे बड़बड़ात हो? कुछ बड़बड़ात ना रे, बतावा का मांगू है? अरे मांगे तो है, सोहाग हरदम अमर रहे है। तार बाबा एकदम अमर अच्छा बताओ, पहले चली खाई ले, पहले दर्शन कर ले। अरे पहले खा जी, पहले दर्शन करा। पेटवा का बा? पेटवा अपार भा बाटे, तोहार पेटवा कैसन हउआ? देवी माई जानत ही, हमार लड़कन भूखान है, पहले आत्मा शुद्ध सब। अरे पहले देवी माई की याद कैला कि हम माई आए हैं तोरे धाम में, पहले हमें शक्ति दा, हमार दुख ले, तो मना चुनाई ले, तब तोहार दुख चल अच्छा, दर्शन कई के आई, तब मैं 2000 चुनरी देवाई दूँ। हाँ, चला देवाई देवाई। देवाऊ पक्का? हाँ, देवाई देवाई। चला ठीक बा, चली तब। चला। दई चुनरिया नीक नाई ना, त लई लेती। एका हम वापिस कर देना तब। चल अच्छा ठीक बा। हाँ, चले का? चली तब? हाँ, चला जी, हाँ। चला।